बतावा ये गूंगी, हमरे गन्ना के रस तोरा ढोंढ़ी में सही सही जाता कि ना? हाँ। अरे भगवान, तै सुनबा नहीं करबे, प्या प्या। हाँ, हाँ। का बताई, एक ठी हमरे पतोह के बहिन आए बा गूंग, अच्छा। और बेटवा सढ़ुआइन। हम तो ऐसे परेशान हैं। हमारे समधी खूब टॉर्चर करता, हमरी बिटिया के बियाह कराओ, बिटिया के बियाह कराओ। बतावा हम केकरे ला बियाह कराई दी? के बाटे हमरे गाँव गूंग बहिर, के दिखाते नाहीं ने। लंगड़ा लूल नान देखात कोई हम कराई दे। हम तो सोचत सोचत परेशान है। वही हुकूमत ला चलावत हैं और दिमाग हमका दौड़ावे के पड़त बाटे। ये तो हमार बेटो ना सोचे, ये हरी वारी देखत बाटे, कहूँ ले जाके जल्दी कह कुराई दे। हरदम फोन, रातों दिन फोन हमरे ऊपर आवत रहत है कि हम वही परेशान है से। और नशई निशान लिया के उबे की न हमारी तरह रोनिया का। ए बाबू। हाँ। बताई ना। हाँ। एक ठो रिश्ता मिला बा। अच्छा। कहाँ मिला बा? यहीं बा एक ठो बहन। का बहन? लड़का हन। अरे बिरादरी निया का और कौनो आ? नहीं, बिरादरी निया। कहाँ गया? लेकिन बहिरे आ। अरे गूंग बहिर लूल लंगड़ चाहे जो ना पिंड छोड़ौता, वही तोहरे बुढ़ऊ चापा था हमरे, जल्दी बियाह करा दे, जल्दी बियाह करा दे। अपने ना कुल विचार कैला हम तो ही। अरे अपने मलकिनियो से पूछ ले। हाँ तो ठीक है बाबू, फिर जाई उनहु सबसे पूछ ले, राय मशवरा ले ले। हाँ, पूछ ले। जात हन काव ना है। ना बाद में अपने सबके ऊपर ब्लेम I. उहै चीजिया ना, दूसरे के लड़की कैसे हम गारंटी ले ली कि नहीं हम जहाँ पाओ अपने मन के कह देबे। अपने बुढ़उओ के फोन कह दे, उन्हों आई जाए, अपन देख ताक ले। अरे सुनती है चंपा? का भा? बड़े प्यार से बोलावत हा। अरे सरका। का करी? बैठा। का भा? बतिया का हा? कहा तई वह जौन तहा बहिनिया बा। अच्छा। वही के ताए लड़के एक ठो हेरे रहे। रंगीलवा के? हाँ। अच्छा, तो लड़कवा ठीक ठाक बा? हाँ, लड़कवा ठीक है एकदम। कमात धमात है कि नाहीं? घर दुआर बना बा? ई जाए के बाद ई ना रहा कोके खाए बिदा मान ना आवे। नाहीं, नाहीं, घर दुआर एकदम बना बा, लड़का होनहार बा। हाँ। हाँ। तब? लड़का के अंदर कौनो कमी ना बा, ना दारू गांजा कुछ ना पियत। देख ताक के तब बियाह कराई दे, तब का दिक्कत है? हाँ, तो ठीक है, फिर अपने बाबू से पूछ ला। और बताई दे कि लड़कवा मिला बा, आइ के आपन देख सुन ले। तो हम अपने बाबू से बतिया लेते, तू लड़के के बाबू से बतियाइ ला, और लड़की लड़किन के सामने सामने भेंट मुलाकात करवाए दे, ताकि बाद वाला झंझट ना रहे। हाँ, तो छुट्टी धरा वाला। लड़कवा के बाबू के नंबरवा तो ना, ना लड़कवा के नंबरवा बा, अब हम फोनवा कइ लेब। तोहार दोस्त वोस्त बा का? हाँ, थोर बहुत। तोहर एक ना उहो मिल जाए, हमरे बहिनी के तो मान लो जिंदगी नरक हो जाए, हम तो कैसो सही बाई के रहू लेत है। ठीक हो, अच्छा बतियात है अपने बाबू से। हाँ, ठीक बा, बतलाइ ला, उ लड़कवा पागल बहुत होनहार बा। जाबो ओके लिया आइबा। हाँ, काहे ना? हाँ, तो जाओ के लिया आवा, तबे तो कुछ होए। ऐसा करा, हम जाते ही घूमे टहरे चौराहे कोरी, हाँ। और दोनों जने उनसे पूछ पछोल ले भैया ना, जो अपने खोपड़ी पे अबजस ना आवे। हाँ, ऐसा ही कहा था। हम चलते ही बाजार कोरी, हैं? चलो, ठीक है। ठीक। और तो हम फटाक से तैयार हो के गाड़ी लेके जाओ के लिया आवा, तबे तो कुछ फरियाए, लड़की लड़का मिलिए जुलिए, देखिए, तब समझिए, आपस में समझिए बुझिए, तबे तो कुछ होए। हाँ, हाँ, हमार सबके जमाना गायब कि महतारी बाप जहाँ कह देंगे वहीं चलिया। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। आ जा, लिया के आवा। ठीक है, ठीक। चला, गूंग बहिर रहिन, कैसो रहू के बियाह होइ जात बाटे, बहुत नगद बाट बाटे। 4 साल से रिश्ता देखिया था, आज तक ले कोनो पूछे त ना है। का पूछा, एक त गूंग, ऊपर से बहिर, न सुनाए, न बोलाए। हे भगवान, एनहु कैसे होइ जात कि जरन उतरत कपारे पर से। अच्छा। अरे, तोहर बियाह करावे के बा, लड़का देखे, हाँ। हाँ। हाँ, हाँ। आवत है बे, आए। आवा, बैठा। No, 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 no. अरे सड़ुआइन, तोहर बियाहवा अबकी हम कराए देब। हाँ। अबकी तोहर बियाहवा कराए देब हम। हाँ। हाँ। अच्छा। जा, एक गिलास पानी ले आवा, पीता। हाँ। हाँ। चला, कम से कम गूंग बहिर यह समझत त बा, बियाहे शादी के समझ के गई बा, पानी मंगाए, एक गिलास गई बा लावे, लागत बा एक बियाहवा होइ जाए। अरे गोरकी पतरकी रे, अरे गोरकी पतरकी रे, मारे गुललिया जियरा ऊपर रही रही जाई, गोरकी पतरकी रे, मारे गुललिया जियरा ऊपर रही रही जाए। बड़ी सुंदर लड़की बा यार, ई त नलकवा पे चली देखी तो। गूंगी यहाँ का रे? गजब बेइज्जती है। हे भगवान, इतनी हैंडसम देख के आई प्या प्या कहती है। सुनबो ना करते का रे? अरे ससुरी, कौने जगह रे ब्याह करते हैं हम। एक तो सुनबे नहीं करे, चाहे जवन बोल डाई, कौनो फर्क न पड़े। ए! पतिया नतिया पटना बा, पतिया नतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। ए तो ससुरी गानो ना सुना, तो का सुनाई का? कहाँ लाइके जात यहाँ? अरे चुप रह, पागल, हम भटी, हम तोसे बियाह करब। हाँ, हाँ। अच्छा। काहे के? अरे पागल, तै ओका केहू न लग जाई, तनी हम समय प्या प्या करती है जवान। ये भगवान, एका कैसे समझा? लखाई दे ओका, कजनी का फनात रहत है। गजब बेइज्जती है। सुना, एक पगली है, हम तोसे बियाह करब। हमार बियाह ना भव रे। हे भगवान, तै बियाहवा करबे कि नाय? ना करबे? जा, लेकिन तोहका छोड़ब ना, अगली बार मिलबू ने। अगली बार मिलू ने, तब तोहई बताई, भले गूंग बहिरी बा, लेकिन भाई, हम सब बेटी हित लहाई भाई, इस बियाह हम अपन सेट करी। के करे घरे का, अच्छा, इनके घरे के बराबर भैया हम आवत जात रहब, एकर लाइन पे लाइन देत रहब, आप तो चाहत है। हाँ। अरे, आइ गयो सड़ुआइन। हाँ, हाँ। बैठा। हाँ। हाँ, हाँ। अरे, हमरो कौनो पगले से पाला पड़ गया। लड़का मिला रहा हुआ? हाँ, हाँ। बियाहवा करबू ओसे? हाँ, हाँ, हाँ। चला कराई देई तोहार बियाहवा वही से। जहाँ होइ जाए। हाँ, ठीक बा। अरे सुनती हा? ए मलकिन। अरे सुनती हा, पानी मंगाए रहिन एक गिलास इनसे नलकवा पा। हाँ, तो देहेस नाहीं जानत हा, भाई बकलोल हत का, ओसे मांगत हा, हमसे ना मांग पावत रहा। नाही, पनिया दिही, लेकिन नलकवा पे गए रही, हमरी जान कौनो लड़के इनसे पट गया। अच्छा। कौनो लड़का फंसा गई। ई कुल का? हाँ। हाँ, हाँ। ई का वैसे ऐसे करता, ब्यूटीफुल? हाँ। अच्छा। अच्छा, हमार घर निक लागत ना? हाँ। हाँ, हाँ। हाँ। हाँ, कौन मोटरसाइकिल चलावे वाले पटाए है का? हाँ, हाँ। हाँ। अरे, हम तो जानत है, तू तो बहिर हइये हऊ। गूंगऊ हऊ, ऊपर से उआ, उआ, ऐसे, ऐसे करत हऊ, का कहत है? कौन हऊ तू, तू कैसे जाना है पट गई? अरे, ही बगलिया के आई, हमसे बतावत रही ऐसे, ऐसे इशारा मा। बगलिया कौन बाटे? हो बुढ़ऊ त ना हउए? हाँ, उहे या। नदी के गाड़ू तू जौन देखे रहा, उ का भा? अरे, उ ओका बोलावे से पहले नहीं पसंद कैली, त का देखा, करी? इन गूंग बहिर इनका जिंदगी चला, अपने से देख ताक के समझ बूझ के ढंग से बियाह करी त बात खत्म। अरे, जाए दा, अपना से पसंद कई बियाह करे, ज्यादा सही रहे। अरे, गूंग बहिर बाटे, कौनो फंसाए ले भी नहीं, छोड़ छाड़ दे त कहाँ जाबे फिर? कैसे छोड़ दे? हाँ, वैसे जानत है, माई ना बाटे, हमरे खाली बाप ही बाटे न, उन खुदे अपन मस्त रहत हैं पी खाई के, कुल भार हमरे ऊपर बाटे। नाही, पहले देख सुन तो लेवा जाए, कौन ना लड़कवा, कौन ना है। कहाँ खौरे के हो? के के पटावत है यहाँ? हाँ, कहीं ना पटावत है। हाँ, हाँ। हमका लागत मार अबे जौन मुझे मुँह लाल होइ जाए। हमका लागत ही बगलिया को नहीं, रामदास के लड़कवा आए। उ तो परदेस रहा ना। हाँ, आइ गया, हाँ। अरे भगवान, ले जाके अच्छा पहुँचाई आवा, ई कुल से आफत से अच्छे बाटे, ले जा पहुँचाई आवा, जो घरे अपने, भाग यहीं से। अरे, त ऐसे कैसे पहुँचाई देवा जाए बिना बियाह शादी का? हाँ, त ठीक हो, लड़के सड़के देखा है जल्दी से, जितना जल्दी होइ सके बियाह कइके हटावा। ठीक है। चल भीतर, चल। बतावा, छिनारी के तेल कम होइ गया, दिमाग खराब के बाटे। एक तो तेल ना मिलत बा, मारे यहाँ दुबई ईरान लड़ाई हुआ के यहाँ, और तेल हियाँ ससुर चुक बा, लाइन लागत बाटे। का लाइन लगा लगा दिन भर थक गए, सोचे चाहू ना पिए पाए, फिर लौट के पैदल हमका आवे के पड़त बा। ओह, साला खींचा खींचा देखा बुजुर्ग हम थक गए, दिमाग खराब हो गया आज। तेल के जाती चाहे जौन करे के पड़ जाए। ए दुल्हन, दुल्हनिया रे, पता न का करत रहा घरा मा। का हा? वो भैया जौन कहत रहा है कि सदिया करे के, लड़किवा देखे रहा, का भा? का भा का? उ पता न कहाँ खुदे कौन कौन लड़का से बतियात है। लड़का से बतलात है। ई कही थी त कहाँ रामदास है, उन्हीं के बेटवा बाटे परदेस रहत है। अच्छा। ओसे पटाए बा? हाँ, कहा तो करब वहीं से, ऐसे ब्यूटीफुल कहा तो बहुत पसंद है हमें, तो का करी? अरे देखत ये गूंग बहिरा, उ गूंग बहिर थोरो बाटे, कहीं राखे उ। मारे अब यहरी वारी दुइ चार दिन पटाए, जहर वहर करे ना, भगाई दे, तब का होई? अरे तो टेंशन जिन ला, मिलब लड़िकवा से ना, लड़िकवा घरे वालेन से मिलब, बातचीत करब, तब करब कि ऐसे थोड़ू कह देवे इनके सबके कहे से। आ इन सबे पसंद के है, हमार सबके जमे तो करब ना, जमे ना करब। चला ठीक है फिर। हाँ, अब गूंग बहिर हइन का करी, कहाँ लेके जाई हमहू? अरे तो वो तो साफ आए, वो लड़किवा वो कहे। लड़किवा साफ, प्यार मोहब्बत में का पता कइन ले, बहुत लड़किया कहे हन। चला ठीक बा, मानी तोहार बात। अब बताइए जैसन तो वैसन बताई, कहे हैं 4 बजे आए। 4 बजे? हाँ। तो ठीक बा, 4 बजे हम बाटे ही, अब जब आए बताऊ। और कैसन पैदल आया है? अरे कुल लाइन लाग बा, तेल ओल मिलत ना है ना, चुक गबा तेल ओल गाड़ी के। अच्छा, अच्छा। कुल टंकी पे लाइन लागत बा। जरनिया है, सब्जी उब्जी ना लिया आया? सब्जी का पैदल हम वैसे परेशान है, सब्जी लेके आई। चला तब दाले रोटी मिले खाए के। चला जौना खिया देबू। चला। बहिन, दोनों बहिन जौन पसंद कइला हम उहे सही, हमें का करे बा। दू ठी दरिया झप्पी और डेढ़ बेड हमका देख बाटे, खरीद लाके दे देबे, उ हो जाए अपने घरे, हमसे ज्यादा लेन देन ना है। आराम कइली तनके, अब पैदल चलत चलत थक गए, का छिनारी खींचत खींचत का बताई हम। अरे मोरी माई हो। हाँ? हाँ। No, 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 no. अरे बाप रे बाप। हाँ। अच्छा, पानी लेके जाबू? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। देखा, बिना तोहरे देखे हमका रहाइस नाय होता है। हाँ, हाँ। अरे मत सुना यार, हमका तो बोलाई तो तू जिन सुना, तब चली। हाँ, हाँ, हाँ। गरहे गाई गोबर फेंका, गोबर। हाँ। जवन दुधवा दुहा जात है। हाँ। हाँ, हाँ। चाय पिया तू ने? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब हमरे बा ढेर गाय यहाँ। हाँ। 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 कहत ही तोहार बालवा बहुत नीक लागत है। हाँ, हाँ। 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 आ, एकदम तू सुपर दिखाता हुआ है। हाँ। हाँ। अरे ऊपर के 32, अरे ऊपर के 32, नीचे के 36, हाँ। बीचवे के 24, बुझाता कि ना, बुझाता कि ना? बतावा ये गूंगी, हमारे गन्ना के रस तोरा ढोंढ़ी में सही सही जाता कि ना? हाँ। अरे भगवान, तै सुनबा नहीं करबे प्या प्या। हाँ, हाँ। कहाँ मिलबे भियान, भियान कहाँ मिलबे? भियान घर मिलबे का? हाँ, हाँ, मिलबे। हाँ, तब उहाँ होई। हाँ, हाँ, हाँ। अबू ने? हाँ, हाँ। कै बजे अबू? अच्छा, हाँ, 4 बजे। हाँ, हाँ। अरे 4 बजे मुन्नी जरूर मिलना यार, 4 बजे। हाँ, हाँ। हाँ। अरे बाप रे बाप। जा ठीक है, हम 4 बजे आउबा। हाँ, हाँ। आवो मिलू। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ, तो गुटुर गु हो, कबूतरा बोले कबूतर से, मोहे छेड़ ना छत के ऊपर से। हाँ, हाँ। पंछी दीवाना जहाँ पाए दोना या टरिया पे मुड़ मुड़ के, ए करेजा, सटा ना। हाँ, हाँ। अरे हटल डरे से नहीं सटल निरहुआ, लालीपॉप से चमकल पवन के नहुआ, हाँ। खेसारी के जैसे किशन ठुमका लगावई, ऊपर वाला हीरो के, ऊपर वाला जीरो के हीरो बनाओ। आ, ना, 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 बहिना। पति हमार तोहार वो गुटुर गु होए, गुटुर गु। हाँ, हाँ। अब बाकी सब जानते हैं ना, पूरा सिस्टम होए। हाँ, हमारे पास बहुत पैसा है। हाँ, जाई हम। 4 बजे अबू ने? जात है, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। No, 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 no. हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। का बा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ, नींद लाग गए। हाँ, हाँ। और ठीक है? हाँ, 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 हाँ। हाँ, मिले रहा लड़कवा? हाँ, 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 हाँ। फिर वही नलकवा पे? हाँ। रोज वही नलकवा पे आवत है रे नदी के गाड़ा, हमसे मिलवाओ, हमसे कहे, हाँ। वो लड़कवा से कहे, हमारे दीदी और जीजा से मिला। हाँ, हाँ, आए। फिर आए? हाँ, हाँ। हे भगवान, देख रोज रोज के मिलब ठीक ना हो, उससे हमने से मिलवाओ, हमने ओकरे घरे वाले से मिली, बियाह शादी कर दे, बात खत्म हो जाए, ठीक है? हाँ। घरे वाले से मिलवाओ, घरे वाले से हमसे मिलवाओ, लड़कवा से। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। अब आवत कह दे हमरे दीदी से मिल ला। हाँ, हाँ। और ऐसे ऐसे रोज मिले जाबो ना तो मारम ऊंचा ऊंचा, तार मुंह लाल हो जाए। चल भीतर चल, चल घर में। हाँ। जा। रोज मिले जात ही, लवंडा पटाए पटाए देश के माई नहीं ते। कैसो नदीगाड़ू, ओनहू बकलोलई हन का एकदम से? घरे वालेन से मिले के चाही, बियाह शादी होइ जाए, बात खतम होइ जाए, अपन मिले चाहे जवन करा। हाँ? अरे, आई जाओ। हाँ। आज त ला, आज उधर ही चले हो लहान बैठे। हाँ। ठीक बा? हाँ। अरे तेरी गली, तेरी गली, तेरी गली ना। अरे तेरी गली, तेरी गली, तेरी गली ना, ऐसा राम 12 महीना, तेरी गली ना। हाँ। अरे तेरी गली, तेरी गली, तेरी गली ना, चापब फेंकबू पसीना, तेरी गली ना। चल आवा चली। अच्छा। अरे चलबे पागल, खोपचे में तो बतावत है तोहका, प्या, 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 प्या मचाए है, तनी सुंदर चेहरा लाई। क्या बैठ है? अच्छा। अरे यार, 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 यार। बैठा, जानती है, अब अपना सबे वो एका करी होए ने, अब तो ओकरे बाद तो आज बियाह हमरे साथे। हाँ, पक्का रहे, तू टेंशन जिन ले। हाँ। पहिले तो हम तू गूंगी बहरी है का सुनिन पाऊ, तोसे बियाह थोड़ो करब, हम आपन काम करब कि कसे रणुआ ही पागल या तू सोचत या कि तोसे बियाह करब हम। बस पटावत है बस खाली अपन लाइन पाइन में की। हाँ। अरे कुछ ना है, कौनो बात नहीं। हे भगवान, गजब बेइज्जती है। जहाँ देखा बैठा है, चलो पेशाबो करे के जगह ना है ना। अरे ना आना बुरा है, ना जाना बुरा है, हसीनों से दिल का लगाना बुरा है। अरे पागल, तू सुना साना जिन, तोसे कौनो मतलब ना। हमार मन कहत अब चुम्मा लेके चुम्मा। ये फेकुआ दादा हियाँ कौने के लेके बैठा बा? ओ हो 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 हो। एक चुम्मा तो मुझको उधार दे तो के सड़ुआइनिया है। हाँ, हाँ। अरे सब करब पगली, और बदले में, बताई क्या होत है? में यूपी बिहार ले ले। जल्दी जल्दी चैनो ना बंद की। अरे दादा, दादा। हाँ। अरे तू सब हियाँ बैठा है? का भा? अरे फेंकू दादा ना। हाँ, हाँ। फेंकू दादा इनके सढ़ुआइनिया का गुटुर गूं। नाही। हाँ। झूठ बोलता है। अरे हुआँ लब के टॉनिक पियावत हैं। कहाँ हो? अरे वाह, पेलई दादा के पिछोरवा। अच्छा। हाँ। चल देखी तो, दुल्हनिया के बुलाओ तो। सुनत क्या हो? का भा? वह देखा, हुआँ तहार बहिन गुटुर गूं करत यहाँ। कहाँ? के कहे से? अरे फेंकू दादा हुआँ लंबा लंबा फेंकत हैं। झूठ जिन बोला, नहीं जनता, मैं मूड खराब भा बाटे। ए भौजी, झूठ बोले के बातें छोड़ा, गंगा कसम, भगवान कसम, अबहीं चला उठ के देख ले। अरे देख काम पूरा देख के आवत ही। ना रही है ना, लथे लथे लतियाई। तोहार कसम भौजी। चला ही लगे चल तो। देखा। चला। चला, चला। आवा, आवा, जल्दी, जल्दी। अरे भौजी, अगर इसे दादा के साथे गुटुर गूं कराओगे तो हमें बता दी तो हमका का भा है? आवा, आवा, आवा। जिया हो, फेंकू दादा, तोहार किस्मत नवा नवा, देखा, यह देखा। ए, मार दे सटा के। ई का होत बा? ई का होत बा हियाँ? ये कुछ नहीं। कुछ होता हो? खड़ी हो। यह देखा, जौन का होत बा हियाँ? माने के पड़े फेंकू दादा, तू तो, तोहार जिंदगी धन्य होई। का भा भैया? हियाँ का होत बा? का होत बा का? कुछ तो। प्यार हमारा अमर रहेगा, ओहो। याद करेगा जमाना। ए, देखत है ये तरीक आइटम जौन है बुढ़ौती में तू। यार, यह का है, का चाहत है तै? हाँ, ये आई क्या? हाँ। शादी करे कंठी चाहत झुलावत है तनी बड़ी बड़ी, अरे, ये बुढ़ौती में तोहरो लबेरिया पकड़त बा। हाँ, ब्यूटीफुल रहा। लाज शरम बा, गाँव बहन बिटिया कुछ चिन्हत है कि नहीं चिन्हता? अरे मेहरारू लड़के पतोह बाटेन कि नहीं? केहू ना, अनिया रड़ुआ है, तबे त बियाहवा करत है इनसे। अच्छा, लड़कन के लायके अपन मुँह देखा तनी। अरे भौजी, का बुढ़वा से हम खराब हैं? हमसे करवाई दे ना। हाँ, जनता ना, चलो सीधे से। गूंगी बका रे, गूंगी बोका लग। बुढ़ऊ बे। चल घरे ता, ई लागे तो के पहुंचवाओ थे, चल ई लागे एकर बियाह कराओ थे, करो लड़के चला देखा फटाक से। अरे छोड़ तू, जब अपना पसंद के बाद जाए। हाँ, कराई दे। भैया, अबे तक हम कुंवारे हैं भैया। चला इनसे कराई दिन, जे तो नीक नेउर देखाता, हाँ। हे भौजी। हमका छोड़ के जिन जा, हमका छोड़ के जिन जा यार। अरे बुढ़ऊ, जान ला बहिन। अरे का भाई यार, कहे ना। हट, हट। आवा, आवा, करे, चल, आवा, आवा, चल, आवा, चल। ए बुढ़ऊ। अरे यार, वो हमरे साथे रहे, कहे तू यार ही चता कबाब में हड्डी बना। अरे तू अपन उमर देखा। उससे पूछ ले, केकरे साथे रहे, उमर जाए भाड़ में यार। हाँ। मोछिया पक गई, तक नहीं, पूछ ले, पूछ ले, केकरे साथे रही, केकरे साथे रहबे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा। वो मेरे साथे रहे यार, तू सबे का कर, चल पगली ते हमरे साथे घरे।